अरे यार, गजब यार, एका देखा, ई तो स्कूटी चला लेत है यार। हाँ बे। अरे भाई, अरे। देख ले बहू, देख ले। है ना, ले हो। कहो। हैं? तोसे यार सीढ़ी मंगाए रहे तो लइके आया बाँस ही पोरा तू। भोला किहाँ गए रहे सीढ़ी माँगे, उनके माई कहत कि हम ना देब, तू सब लइए थे तोड़ डाबत है। अरे यार, भोला माई किहाँ और केउ किहाँ ना जाए पाया है, तू चला गया भोला माई किहाँ सीढ़ी माँगे। और केकरे है सीढ़ी? यूं से कैसे जानता है, चढ़िए कार्बनो छोड़ा दे, लइटिए जाए लागी, ले। हाँ, ऐसी रगड़ कार्बनो कान किहाँ छोड़ा देब हम। चढ़ा। बे मंजवा निपोरल आया है तू। थामे रहा भाई। जा, जा, हम पकड़े यही यार। जा। और जा बे। हेलो, हाँ, अरे यार, फोन रखा बे, हम लाइट बनवावत ही यार। चला ठीक है, रखा। छोड़ाया हो? कहाँ गया? तो कार्बनो छोड़ाई दे है। सारे नहीं के तो बसो छोड़ कहाँ भाग गया यार तू? अरे यार, फोन आई रहा। अरे यार, जब काम करावल है तब बता, फोन आवत यार। कार्बनो छूट गया है। कार्बन आनी बोलो छूट गया, बताओ ता। बाँस एकदम यार किनारे यार, लाइक फाट पड़े हैं मोरे यार। लत ना? अरे यार, लतवा धस गया यार, लत क्या? अरे। चल, अबकी पकड़े है। अब ये बाँसवा मुर्जिन खराब के, हम बता देते नहीं, जो हम पुरानी एक कहावत कहें, उहे करब, हम बता देते ही। अब कुछ न बनाऊ हम। भाड़ में जा कार्बन निपोरा तो है, सीढ़ी मंगाई। आई। हेलो, यार, इतने दिन बाद आए हैं, हियाँ बहुत झाड़ी हुई गया है, घास ओस बहुत ज्यादा निकल आया है। केका बुलाए के साफ करवाई? अच्छा ठीक है, गाँव में केउ जाई देख लेई। ठीक है, ठीक है। हे भैया। का बा? तनी सुन ले तू जा। अब काहे मारत हा तू? अब भाई यार, धई खोचवा अखिया में चाप देते, अखिया बल्ल दे बाहर आ जा, समझे? अरे ती बाँस देखत है, अब है जौन पुरनिया कहे कहावत हम सही न कह दे, बता देती, हमेशा ना मारा करा। अरे तो देख के घूमा करा। हाँ, ई बगल के सटा रहबे। पुरनिया कहावत करे हैं। हे भैया। हाँ, खा लिया है? नाहीं भाई, कुछ देर पहले हम तो खाना खाए। अरे पेटवा रहे, हम तोहार टाइमिया पूछत हई। कितनी देर लेबू? जौन लागे, आधा एक घंटा। हाँ, खाली यही। तो हमरे घरा चला चलते, थोड़ी काम रहा। चला ठीक है। अरे सुना। हैं? अरे भाभी भाई जाइए आपके घरे, आप घरे जाए, मैं पहुँचता हाँ, ठीक है? चला ठीक है, जल्दी आया। अरे ठीक है, हम साथ चलते का ले जा ले। अरे यार, एक पहले चला धई के आवत, मूड ना खराब करा। अरे यार, जा तू ही मैं पकड़ा यार। अरे बात समझा, आप चलें, भाई जाता आपके घरे, आप चलें। वैसे तू एकदम लंठ, एकदम पागल है, सही सही। काहे का? पहले देखा था मेकअप। हाँ, देखत तो एक नंबर लागत ही है। हाँ, एक नंबर लागत ही है। तोका पटावा चाहत ही है गुरु, अगर तोका पटाई ली ना, तो जान लगा तू गया तेल ले। हाँ, तो यहीं बरे तो यार हम जाते हैं। सारे पटाए के बाद तोका पता चला उल्टा सीधा केस फंसाए दी तो का करबे, पैसा कौनी न देबे। हाँ यार, बात तो सही कहता है। दिमागवा तोहार दाना चुने गए बाटे। सही कहता है यार। पहले ध्यान दे, कितना बगाजे सज भज के आए है, तोहका हियाँ कहा दिया हमरे घरे चला आवा। चला ठीक है, आओ चला जाए। चला आओ जाए, कौनो चीज तोरे भेजे में घुसत ना, बतावत ही। सुना? हाँ? तै तू चला, हम थोड़ा आवत ही, हाँ, आलू देख के। अरे यार, चला तू दिमाग। अरे यार, आलू के पेड़ी चढ़ावे लायक हो गया, हम आवत ही यार, तू चला, हम आइए तुरंत, देखत है क्या बा। जाते हैं। कहत है पड़ोसिन भौजी, काहे बिना ई सब साफ करावत गया है? रतिया के बहुत मच्छर लागत है। ओहो, सारन मच्छरवे सारन के साफे जगह जाके देखे काटत हैं सारे ने। एक बात है पड़ोसिन भौजी। हाँ। रात बिरात कौनो काम पड़े, सिर्फ एक बार याद करो, अगर हमरे हिचकी आई है ना, तुरंत पहुँचब हम। चलो ठीक बा। हाँ, हमार देर न रहे, को पैसा का है। कहो। हाँ। तू तो कहे जाते हम आलू खेत देखे। हाँ, तो घर है। तब? बोला ले, हम चला आए। बोला ले, तुहूँ बहुत ज्ञान मारत रहा, इतना मेकअप करे हैं, तोका फंसाए दिए, का करबे, आए? अपना का करता है ये? अरे तो यार, हमरे आगे पीछे के है? तोरे आगे पीछे तोरे माई बाप हाँ। का मेहरारू ना तोरे पीछे? अरे मेहरारू आज ना कल दूसर मिले, उसी का मतलब है। मतलब हम आवत रहे साफ करे, हमका मना कइ दे हैं। अरे यार, अब का पता ना कि हमने बोलावत रहे हैं, तो हम सोचे पहले दलदल हमारे कूदी। अच्छा, रुका तोका बतावत ही अब हम। साफ कइ दे भैया तो। भौजी। का भैया? कौनो काम होत बताओ, कह दी। काम तो भैया बहुत है, लकड़ी चीरै के है, कोयर बालै के है, चक्की पे लै जा गेहूं धरै के है। का ते जौन उदय भग रहा करते ना, का काम उम? का करत हन भैया, कौनो काम करे के उनका कहित ना चरचराए लागत हन। हे बाबा, पखर के सोवत हाँ, गोड़ में चोट लाग गया है। हैं? चला देखावा तो। चला। या सोवत हाँ भैया, सुनता है? सुनता है कि उठबे के हमेशा तू सोते रहबे? दर्द ज्यादा होए ना गोड़े में। इनका सुनात नहीं। का बा भौजी, भैया पैरा बन गएन का? पैरा ना बन गएन भैया, हमसे कहन हमरे चोट लाग गया, बहुत पिरात बा, चलता ही हम आराम करे। आवा चला देखाई के आराम करना, चला। चला। कहत है पड़ोसिन भौजी। हाँ, बोला। तोहका हम देखे कैसे लागित है? एकदम नालिक मोट मोट कीड़ा। का कहू भौजी तू? तोहका हियाँ लिया के ही देखे, मतलब जिन समझो हम तोहरी तरफ बोला, बताए देती। का कहती तू भाई के? नालिक मोट मोट कीड़ा लागत है ये। अगर इस तरह बोलू हमसे बर्दाश्त न हो, हम बताए देते। चेहरा देखा इनका, जैसे एकदम चमगादड़ लागत है। हाँ? पहले तू घरे चला, तोहका हम बताई, तोहार दिमाग ज्यादा खराब हो गया है। बतावत यह चोट लाग है। ए, ए, का बा? कहत है पड़ोसिन भौजी। हाँ। और कितना साफ करे क्या है? बस भैया, ये इतना और बचा है, थोड़ी के और सब साफ कइ दे यहाँ। टेंशन जिन ले, हम कइ देत ही। कइ दा भैया, तू हिन कइ दा। ई बतावा, कहा हमार बहुत चोट पिरात या, चलत ही आराम करे ना, और हुआं खटिया पैरा धक बकायदे चदरा उदरा ओढ़ाए दे, फलानी जानी न पावे सोवत हक नाय तू। और हुआं चला गा बाटे उनके लगे तू, कौनो नई नई मेहरारू गाँव में आई जइहे ना, तू पहुँच जाबे उनके पीछे पीछे काम बूत करे तू। और घरे कौनो काम तो हकीन नाय होत है। हाँ, तो उनका एक दिन काम करे से बहुत बखाना थी, जिंदगी भी याद करती, फलाने हमारे घरे काम कहे रहेन। और तोहार जितना घरे काम करे ना, उतना चर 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 करत रहा तू। का कह दे यहाँ बतावा, चक्की पे गेहूं धरे के बाद 2 दिन से, 3 दिन से बनाए के धरे है गेहूं, लकड़ी चीरे के बाद तापे के ना बा, एको ना लगावे के बाटे, कोयर बाले के भैंसी के बतावा का देई ओका हम खाई के? तोहरा जैसे तूफान के अपने घरे में लाए ले, इतना बड़ा काम कर दे, उतना बड़ा काम जिंदगी में क्यों ना कर पाए। तो इहो सोचा, हम आइ गए, तोहरे घरे काम होइ जाता, नहीं कामो न हो तोहरा, चला समझे कि ना, बस दूसरे अरे हाँ, आया बतावे ना, तू ही तो सभी गुण सहूर बताएन बाटू। नहीं, खेतवा में जाके तू का आवत है? सारा काम हमसे करइहे, हम करिया होइ जाते, हुआँ गोर मेहरारू देखिए पिछुआइ लेइहे। अरे हाँ, नैहरम तू अंग्रेज के माई रहू ना, गोर गोर बनी एकदम। बतावत या, हुआँ गाँव में काम करत रहू नहीं। फालतू बोला ना अब, ठीक बा कि नाहीं? चल के पहिले कोयर बाला तू। हाँ, हुआँ लेके फरुआ लेके उनके दुआर साफ करे। अपन नैहरे से भैंस लाया, अपन बाल के खियावा। हमारे इतना जांगर फालतू ना है ना फलाने के उदय के। भैंस लाए ही तो का हुआँ दूधवा मठवा तू ना खाते का? नहीं, हम भैंसी के दूध माठा खाए मोटा गया है, ये। नहीं, तू सी केस बाटा मोटाए ना गा है कि? चली यहाँ बतावत, यहाँ पता ना कान कौन भैंस लेके आया सर, 6 महीना ज्यादा लगबे ना करता नहीं क्या? जा दूसर लाइ ले, जहाँ नीक पावा हुआँ से ले आइ ले, खरीदा होत कुछु। हाँ, नीक नीक भैंस धइले हैं यहाँ नैहरे में, और हमका ऐसे भैंस दे दे हैं सार नहीं क्या हो गए, 4-6 महीने ज्यादा वो सार वैलिडिटी ना, ना दूध दे के। उही के बच्चा आउ, ठीक बा कि ना? हुआँ ओका दरुआ उरुआ लावे कहा जिन बस, तोका दूध दुहे खाए के चाही, चाहे कोई पावे, चाहे ना पौसी, मतलब तोका नाय बा। तोरे माई केतना दरुआ खियावत हियाँ, बतावा हमका, केतना दरुआ खियावत हियाँ? माई हमरा दरुआ खियावत ही, तबे भैंसिया सलिया दूधवा दे, ठीक बा कि नाय? चल अब चुप मार के कोयर बाला। गोड़ पिरात है। गोड़ ना है भाई, सब पिराए तो कहियो जान ले, अबकी मुंगरी उठा के तोका तोड़ू देब हम। हाँ, तोड़ देबू। जाना कौनो हियाँ हम माटी है, ऊँच खाल तोड़ देबू। ये धा यही। अगर ओकरे खिया जात अबकी हम देख लीन ना, तो खैर नान तोहरे का जान ले। अरे हम झका ही न जाब, हम भाड़ में जाए, न जाब। हाँ, चाहे जा, चाहे ना, लेकिन चला कोयर बाला। अरे यार, गजब यार, एका देखा, ई तो स्कूटी चला लेथे यार। हाँ बे। अरे भाई, अरे। देख ले बहू, देख ले। अरे, तो उतर बे गठिया पे आंडलिया। भाड़ में जाता है गोड़ गाड़, समझे कि नाय? तब तुहैं मेहरारू देखत ही हैं। अरे यार, स्कूटी चलात रही, कितना नीक लागत रही यार। नीक लागत है, तू का कह दे है, हम नीक लागत है अब? अरे, तू उठावे साइकिलिया, अबे, ये, अब गच, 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 गच करे है। यार, तू हमेशा दिमाग जिन खराब करा करा। तो हमेशा दिमाग साथ ले कह रहा था। फालतू जिन बोले ना, तो यही अरे, उठाओ बे यार। यही माउल ले थार दे, हम बताई देत ही। खत्म होइ गई साइकिलिया इस तरह। पकड़ा, पनिक्यारा। ऊपर हमरे का झरिया होता। यार, ध्यान ना देते का? अरे, ध्यान ना देता तू। हमार चप्पल पता ना है कहाँ बा, यही में होए अब। हाँ, तो गोड़े के जितना पैर है, देख ले, कौनो में डाई मिल जाए। साइकिल पर ना देखा, हम छोड़ देब, नहीं तो बहा देब वहीं बिछुआ में हम। तो तोहू के फेंक देब वहीं हम। निकाल रहा। आज बा तोरे साथे कतो न जाब। तहा जौन सहूर है। हटावा एका, लइ जाओ हम। वाह, एक देखा, हाँ। चला भैया से। का भा, चप्पलो हमरो लइ ले यार। अब भाई लइ ले, हम बहाए दे वही खेतवा में, यहाँ पे लइ ले आवा। पकड़े ले ले, रहा। ले ले, हींच ले, खूंटा गाड़े है, नहीं हींच ले। देखा तहाँ चप्पल पकड़त ही तो। चला। ई है पड़ोसी स्कूटी चलावे में कितना नीक लागत ही देखे में ना। उनका देखे चक्कर में चेहटा में गिरा था, दिमाग को ना खराब करे। चला।